उ और कुछ कहत रही, का सुनौ तू नाहीं रहा। अरे उ कहत रही भइया कि बाबू हम तुही से बियाह करब। हाँ। अब अगर हमार खटिया टूटी शादी के तो तोहरे ना। अरे दादा। ए, ना रो भइया, ना रो हो, ए, कमलेश। ना रो बाबू, ना रो। अरे कुछ जान पायो है? का हो? अरे कमलेश प्रेमी जे दीवाना फटे मजनू जे बना रहे अपने गाँव में। अच्छा, अच्छा, जे गोंडा वाले कमलेश प्रेमी? हाँ, हाँ। और वो का भा जानियो? का भा? वो जवने से मोहब्बत इश्कबाजी करत रहे ना, उन्हें छोड़ के दूसरे लइके भाग गए। देखे तो ओकर बॉडी सोडी बढ़िया रहा, और लइके निकल गए। और 2 साल होइगा निकले। और इस, हाँ। अरे, 2 साल होइगा? हाँ। और हमें लोग का कुछ पता ही नहीं रहे। अब कमलेश प्रेमी हियाँ आवा, कहा झूठे बतवाए। हाँ। ए जानू, ए जानू, हाँ। ए जानेमन। हाँ, हाँ। झूठे, अब का करी है? अरे, अब गए। तो जाने ना है। अब ऐसा ही थी, जवन है का बोले, इन्हें अबही बतवात है। हाँ। ये कहत हम सदिये न करब, रणुआ रहबी, रहबू, रहब, दुनियादारी बतावत है। और इन्हें फोन में बतवाए तो बहिलाया, अबही बहिलाया ही। वो तो उधर मजा मारा थी दादा अपने मर्द के साथे। और ये वैसे, हाँ जानू, हाँ, वो लपटवाया ही ना, अरे ना। अरे 2 साल होइगा, हाँ। एके मतलब आइगा होई एक ठू, अब का करी है वो? का भैया, कमलेश प्रेमी तो। अब हियाँ का कहत रे? हाँ। हम तो बस जियब मरब वही के साथ है। अरे हो। हमार शादी होई तो बस वही के साथ। अब यूं पगलान है दादा, देखो चलो कोई देखा जाए, कहूँ बौराने हुई बतवाते हुए। अरे मरई दे, कहूँ मरत है, का करब हम का? तवाली के तरे चिपका कहूँ बतवात हो, कई दिन देखे नहीं, तब आज हमें तुझसे मिल गयो तो कहीं बैठे बगिवा में जाए जाए सारा सारा दिना वही से बतवात है दादा। वो तो पलंग पर आदमी के साथ हम मजा लेती हूँ, तो ठो लड़का वगैरह होइगा। हाँ, मम्मी पापा कहे लागो ही लड़कवा। और वो नहीं, नहीं, एक दिन गए ना हमू बगियो में। हाँ। तो जौन खरेहवा गांजा नहीं रहा, हाँ, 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 हाँ। ओकरे पिछवा कोनो रोवे। अच्छा। तो हम्मे का पता कि वही, वही कमलेश अरे कमलेश बा। वही दादा, तू ना जान पाए वही। चलो तनी मजा लिया जाए, गउँवा में हल्ला कइ दिन जाए हो, हल्ला मजा आई। ओए, अरे उनके पत्ता साफ है, खाली वो दीवाना होइगा, इसे इश्क भूत चढ़ा है कमलेश प्रेमी के। हाँ, तो चलो देखा जाए, कहूँ चलो, चलो, बात चलो, चलो, चलो। चलो। अरे तू कहबा त हम जीबे, तू कहबा त मर जाइब। अरे तू कहबा त जीबे हम, तू कहबा त मर जाइब। ए हमरी जान, तुहका छोड़ के किधर जाइब। हमरे पुरनकी मलवा के फोन हो, जौन ब्याह के दूसरे के लगे चली गई, लेकिन अबही चलो फोनवा से जुआन कर लिया। हेलो, हाँ डार्लिंग, अरे कवन हाल कवन चाल करेजा हमार, कई के चली गयू बवाल। जब से तू हमका छोड़ के गइलू, ना हमका दिन में चैन आवत, ना रतिया के निंदिया। डार्लिंग, का करी हम, कैसे काटी? अरे बौरहियो, तू तो कहत रही कि बाबू, तोहरे बिना हम जी ना पाइब, मर जाइब, लेकिन आज तू हमें ऐसे बनेवा के छोड़ के अकेले बीच मझधार में हमार नैया चली गई वहाँ। तो बस अतने कहब, तू जहाँ रहो तहाँ खुश रहो। तू तो अपने घर वाले के साथे मजा काटत हू, लेकिन हमरे गाँव वाले हमार मजाक उड़ावत हैं कि तोहरे ऊपर इश्क के भूत सवार रहा, तूका छोड़ के फलनिया चली गई। अब का बताई? हाँ, तो यही मारे निकल आई थे, ये बगिया ताले कोर का करी कि तुसे बतवाए कौनो मेर जियरा आन कइ लिया है। कवन? पुरनका? पुरनकी बतिया सब याद है। जब तू मिलत रह्यू नहरिया पर, आवत रह्यू अपने घरा के पिछुअरवा, चली आवत रह्यू अकेले दौरी रतिया मा, बगीवा मा, न सांपे न गोचरे के डरा रह्यू। सब याद है बौरहियो, बस तू ही हमें भुलाए गयो। ए, चलो। वो हरुआ बात है बौरा। या बगियो में बैठा है। हाँ। कहे ना तुका बगियो में होई। कहूँ कोई एका देख के मैं बहुत तरस आवत है, मगर का करी? कोई आवत है। का करत हो? का रोत हो भैया? बात करी तो। अब छटपटाए का मिली? का तू रोए मरा जात हो, ई बताओ। का मिली छटपटाए? देखत ना है अपन शरीर गल के एकदम अचार हुआ जात हो। जब ई बताओ, अरे दादा। 2 साल होइगा के बियाह है, तब तू अब काहे के रोवत हो, काहे के तू मरा जात हो? भैया। सुनल है कि ओकरा एक ठो लड़का होइगा। अरे लड़का हो जाए, एक हो जाए, चाहे चार हो जाए, लेकिन ओका हम अपने जियरा से कैसे तो दूर करी भैया, ना अब बताओ मुन्ना भैया। जा भैया, बहुत देखेन मगर तोहरे प्रेमी हम नाई देखेन दादा। गन्ना पेरिहो तो रस निकली, खुइया पेरे रस निकलत, सही बताओ। जब वो शादी होई गया, ओकर चली गए अपने घरे, तब काहे तुम मरा जात हो? अब ये खुइया पेरे में बाझा है, खुइया। पेरो? अब का बताई भैया तुमसे, उ कहत रही कि बाबू, वो और कुछ कहत रही, का सुनौ तू नाई रहा? अरे वो कहत रही भैया कि बाबू हम तुही से बियाह करब, हाँ। अब अगर हमार खटिया टूटी शादी के तो तोहरे ना। अरे दादा। ना रो भैया, ना रो हो, ए, ना रो बाबू, ना रो। अब का करबो, कौनो मियर हाँ। गउँवा भर तू तो जानत हो। बहुत लड़की इन शादी ब्याह कर लियो हो। अब भैया, ओकरे अलावा हम कोई शादी ना करब, और नाहीं तो दादा, अब काव शादी, शादी को बर्बादी होइगा। पियरो, खुइया पियरो, केहू कहा जब नाय मानत हो। हम तो सोचे थे तरस आवत है, कौन मेर उलहम, कौन मेर सलटाई दी बियाह शादी दूसर करी के। तू का होई का गा, आखिर में ही बताओ। होई का गा, का होई गवा भैया? अरे लागी मोहे लगन, मैं तो हो गया मगन, उ हमसे हमरा के दूर छोड़ गईली भैया, का करी हमार पगलाएगा दादा। भैया का समझाए बेकार है। तो जौन जख्मी गाना गावत है, तो बड़ा जख्मी आदमी है भैया। फोनवा पे आवत है भैया। अरे, वो सब रखा हो यार। रखा फोनवा भैया। वो जानत ना है, तू का चूस डारी अब। अरे, ओकरे शादी होइगा, हाँ। ओकरे एक ठो लड़की होइगे, हाँ। ओकरे पति है, हाँ। ठीक है? हाँ। सब कुछ है, तोहरे का है? तोहरे कुछ ना है, ठीक है? अब तू ओकर खातिर ना मरो। हाँ। अब ओकर शादी ब्याह 2 साल होइगा, तू काहे के परेशान हो दादा? अब 2 साल में तो लड़के ही अब, और शादी ब्याह अब तुहू कइ लियो। अब हम देखे हैं दुई चार जगह मेहरारू। खूबसूरत ही? खूबसूरत ही, अब का बताई? जौने से तू मोहब्बतवा ना करत रहे, वही मेर ही। दुई चार जगह लड़की देखे हन। वही मेर सकलिया है, तू वही मेर जरा कौनो मेर बुझाई लिया करबो। तब अगर ओकरे घर मिल गए, हाँ। तो हम शादी कर लियब। हाँ। हम शादी कर लियब, तब तक मुर्चा लागी भैया हमरे सामान में, हम शादी करब। कि मुर्चा लाग गा तोहरे। नहीं कहा। नहीं तो तोहरे लोग भैया सही कहा तो। वही तो शादी करके अपने मर्द के साथे मजा लूटत ही। तब? एक ठो लड़का होइगा, केहेव केहेव करती। हाँ। और हम काहे मरी? अब समझे? तोहरे लोग के बात हमरे दिमाग में समझे? वही ठीक है दिमाग में। हाँ। हाँ। और हमहू चलब। अरे रोग आओ ना झूठा। और तू काल्हे चला, तू लड़की दिखाई दी हमरे। हमरे मेहरारू ना हुआ तू। हाँ। मर्द हुआ हो। एक जइहे हजार आई है। एक बात जान लियो। तो तोहरे लोग के दुआ से नहीं, अब हमरो जानो लागत है, चार गोड़ इकट्ठा हो जाई। हो जाई। कैले बियाह। अब ऐसे जाए जो वहाँ छोड़ के चली गई, उनका मर्द मिला, तो हमहू मेहरारू मिल आए भैया। तब ठीक है, चलो बस। चार आदमी बीच में रहा, कोनो सूह सलाह दी। अब तू हियाँ बगिया में अइबो, हियाँ कारण कह के रोइबो, जख्मी जख्मी गाना गइबो, तब ऐसे काम होई? गाना? नहीं भैया। मेहरारू से बदतर रोवत है। अच्छा, चलो, उन्हें ले चलो। जियरा मगिया ऐसे, जियरा मगिया भर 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 पड़ता तो रोज बुता ली थे। कोनो बात नहीं, चलो, अब तू जैसे वका देखबो, तैसे कहबो, तू वह है। हाँ। हाँ, चलो, तो कराए दो हमारे ये ना, चलो, चलो, चलो। ये दादा।